अरे दादा, ये बुढ़िया के तनी गरू है, घसीटी नहीं होती है। अरे भगवान, ए दरे ठीक रही, कौनो आवत तो नहीं, जल्दी धरते हूँ। कहे ते वो दहिजारिन छिपकलिवा वहीं हुई। अरे भगवान, जल्दी ते निकल लेव, जात ही वहीं पहुँच के बैठ जाओ जाके, नहीं तो ऐसो प्राणी आए कि ढूंढत ढूंढत सूंघत सूंघत हेउ तक आ जाई। मोटका राम कहूँ तो लुकाइन, लेकिन इतनी जल्दी कहाँ लुकाइन? एकदम आँखी के मटक में बुढ़िया काम देखा दीनस। ऐसी देख लेव, नहीं आए हैं, नहीं बुआ देखाती हैं, हेउ नहीं आई, इधरो नहीं आई, कहाँ गई? अरे, ई हवै बुआ, ए बुआ। मोरी सास मोरे धोखे बुआ के ऐस खराब जमका हैस कि बुआ मोरी होश में नहीं आ रही। बुआ, इनके नाक मूंदो तब बनी। मार डारिस, कौन आय? बुआ, मैं आई हूँ। तो तू मोरी नाक काहे मूंदे रहा? मोखा मारे में लागी रहा है? देखा, करे भला तो हुआ थे पूरा। बुआ, मैं मारे में न लागी रहा, मैं बचावे आई रहा। हाँ, बुआ का पढ़ा दे, बुआ बेवकूफ है ना। ये बुढ़िया ऐसे थोड़ी मानी, एका फ्लैशबैक में ले जाए के पड़ी। इनके पूरा खानदान वही मेर के रहे। पता नहीं कौन दुश्मनी है कि मोह बात कौन नहीं मानत। उल्टा है मनई। बुआ जाने, अल्ले ये बुढ़िया उड़ गई। होश में उतर चिटका लागी। और अबे तक मरी धई रहे तो कौनो बात नहीं। एका पहले ही समझावे के पड़ी, आ नहीं तो सास के लगे पहुँच के तो फिर और बात न मानी मोरी। बुआ सुना तो, अरे बुआ सुना तो। हटू आगे ते। अरे बुढ़ी रुक। ओती देर ते चिटकी चिटकी फिरा थी, मैं कहा थी बुआ रुक जा, बुआ रुक जा, तो सुनती ही नहीं आई। अब चुप ही ठाड़ रहो, पहले मोर पूरी बात सुना, ओके बाद जा। तुम ध्यान करा कि पहले हन कबे आई है तुम। थोड़ी ही देर पहले तो आई रहूं। ध्यान है कि का भरा है कि सीधा के हन छप्परियो में पर रही रहा के। ध्यान है हन कैसे आई हवा? नहीं दुलहिन, ध्यान नहीं है। मैं आई हूँ बैग वैग लइके। अल्ले मोर बैगो नहीं है। बैग कहाँ गा? ओमा मोरी नीकी नीकी धोती रहे। हाँ, खूब नीकी पहनती है ना, तो नीकी नीकी धोती हुई है। काहे दुलहिन, तोही लुका के धर दीन है ना? या बुढ़िया हर बात खातिर मोही का कहाँ लागत ही टप दैया। मैं अपने फायदे खातिर देखा जगावा हूँ, और नहीं परी रहती कोने में, नहीं तो ये जगावे लायक है ही नहीं, एके लक्षण नहीं है ठीक। तुम तो फिर बुआ हर बात खातिर मोही का कहाँ लगती हवा। अब मैं नहीं देखे तुम्हारा बैग फैग, तुम्हारी भौजी धरा ही जहाँ अपन धरा हुई। नहीं दुलहिन, जगावा तोही है, एके मारे तोही धरा है। अच्छा, मोर जगावा पे तुमका ध्यान है, और तुम्हारी भौजी जौन लाठी चटकाएन तुम्हारे मूड़े में, वो तुमका ध्यान नहीं है ना? आई दुलहिन सही कहत ही, अब मोखा ध्यान आवा। मैं आके कहत हूँ मोटका ते कि भौजी, तू उनरते बस मोरे लठी ही जमक दीन है। आग खैर बुढ़िया का ध्यान आग। हाँ तो जौन कीन हन तुम्हारी भौजी कीन हन, मैं नहीं कीने हूँ। मैं तो इंसानियत के नाते तुमका बचावे आई रहा हूँ। आई सही कहत ही दुलहिन, मैं कबहूँ सोचा न तेहूँ कि भौजी मोरी मोरे लाठी जमकी। जात ही वहीं पूछियो जाके कहे के मारे तू लाठी मारे। अरे नहीं बुआ, अबे नहीं पूछे का है। तुम्हारे साथे जौन कीन हन पहले ओके बदला न लेहा का तुम? आई तो तू का चाहत है, महूँ ओके लाठी मारो? नहीं, लाठी न मारा, पर उनका ऐसा सबक सिखावा कि डरा जाए, कबहूँ तुमते पंगा न लें। आई तो का करो? मैं बताई हूँ तुमका का करे का है। जैस मैं कहा जाऊँ वैसा करत जाओ बस। हाँ ठीक है। सासू अम्मा जी, अब हो जाइए सावधान। देखा मोरी सास का, बुआ का निपटा के बढ़िया किनारे सेट कई के अब कितने आराम से सो रही। कौनो चिंता फिक्र नहीं है कि आगे का हुई। पता नहीं काहे मोका विश्वास नहीं होता कि इतने आराम से सो सकत है आदमी। अम्मा, ए अम्मा, अम्मा, ए मोटकी अम्मा, बुढ़िया जगती ही नहीं। गेंडा, ए गेंडा, ए हाथी, बुढ़ंचो। एका मतलब बुढ़िया बहुत गहरी नींद में है, आ नहीं तो अगर मैं बुढ़ंचो कह देती हूँ ना तो चिटिक के ठाड़ हुई जाती। चला महूँ परऊँ। लागत छिपकलिवा सो गए अब। देखा नास पीटी मोका कैसे कैसे बोलावत थी। गेंडा, हाथी, बुढ़ंचो। मन तो ऐस करत है कि एक हाथ टेटुआ दबा देऊं, लेकिन बहिनी का करिहा, विपत के मारी हो मैं। आबे जुआ काम ज्यादा जरूरी है, एक हाथ मैं बाद के समझियो। चारों तरफ से मोरी आफत ही है। बुढ़िया का कहाँ फेंकौ जाए, बुद्धि नहीं काम करत है। जात ही वही पेड़वन के खेतवन के फेंक आई हूँ, जहाँ मनई सुबेरे हगे वगे जात है। आबे कौनो हुई ना, आबे जाके फेंक आई हूँ। सुबेरे जो को देखी खबर देई अपन तो खुदे समझी। को का जानी कि मैं फेंके हूँ, है कि नहीं? मैं कह देहूँ कि मैं का जानो, मैं तो आई नहीं हूँ, मैं तो अबे आई हूँ। अरे भगवान, बड़ी परीक्षा के घड़ी है। एका मतलब सास मोरी जागत ही रहे। एका मतलब सब मोरी बताहूँ सुने सुआ, अब फिरो चुप्पे रही। जरूर कुछ प्लान सहित है। लागत है बुआ का कहूँ और फेंके जात ही। बिचारी बुआ, अब खेतवा में परी हैं जाए कुछ टाइम तक। अल्या, 1 मिनट, बुआ का तो मैं कमरा में पराय आई रहूँ, और सास मोरी हुन देखी जाए तो कहि देई, "अल्या, बुआ तो है ही नहीं।" सास पहुँचे एके पहिले बुआ का फोन करके कहि देउँ कि हुईं पर रहा जाए। हेलो। अरे बुआ, जल्दी उनरा, हुईं परा जाए जहाँ सास मोर छोड़ के आई रहे तुमका। अरे दुलहिन, सोवइ दे। अल्ले बुआ, मैं कहत हूँ ना कि जितना कहे उतना करो, जल्दी फटाफट पहुँचा जाए हुईं। अच्छा, हाँ, ठीक है। चला, काम हुइगा। देखो जाके का करामात कई रही सास मोरी। आई कमर लचकी जात ही। कौनो आवत न हो, जल्दी जल्दी करो। देखा, उसे सास मोर कही कि एक लोटिया नहीं उठाई होती है, और आज इतनी बड़ी मोटी बुआ उठाए फिरत ही। जाने कहाँ घसीट के धरी जाए बिचारी बुआ का। आवत ही, भाग लेउँ। चला, होइगा काम। अब आराम से परियो जाए। सोवत ही। चला, महूँ पर रहूँ, सो जाऊँ। ला ला ला, ला ला ला, ला ला ला, ला ला ला। अरे भगवान, बड़ी कलाकार सास है मोरी। मैं तो सोचा न थी, मोरी उम्मीद से ज्यादा है। चल, अब आगे का प्रोसेस शुरू कीन जाए। हेलो। हाँ दुलहिन। बुआ, रेडी हुई जा। हाँ। अब आई मजा। भौजी। ए भौजी। ए भौजी। दुलहिन, ए दुलहिन, दुलहिन, ए दुलहिन। का है अम्मा? ऐसे सुन तो, लागत है बुआ बोली। है ना, कहाँ बुआ बोली है? तोखा नहीं सुनान का? अरे सो जा हन, बुआ हुआ नहीं है। इतनी रात के कहाँ बुआ आ जइहैं? महूँ का लागत है धोखा आय परत है। फेंक के आई हो ना, तो मन में एकदम शंका भरी ही, तो यही के मारे आ लागत है सुनान मोखा कि भौजी कहेन। भौजी, मार डारो ना मोखा, अब मैं तुमका जिया न देहूँ। ए दुलहिन, आई का हुई एथे कहे, अब एखा थोड़ी बताए पाई हूँ कि मैं बुआ का मार डारा हूँ, बुआ इस कहती हूँ, अब मैं का करूँ? भौजी, मार डारो ना मोखा, का मिला तुमका मार के? अब तुम जिंदा न बचे पइहा। तुमका अब मोरे साथे चले के परी, मैं तुमका अपने साथे ले जइहूँ। नहीं, दुलहिन, दुलहिन। अब मजा आ रहा है, सास के मोर सिट्टी पिट्टी गुम। मोखा तो यह डर है कि कहूँ पेशाब न कई दे डर के मारे। ए दुलहिन, ए दुलहिन। ओह, का है अम्मा? देख, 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 बुआ ठाड़ी, देख। मोखा बचा ले दुलहिन, मोखा बचा ले। तुमहू अम्मा गजबे है, कहाँ ठाड़ी ही? अरे दुलहिन, अबे ठाड़ी रहे। अरे अम्मा, तुमका जाने का हुइगा है, बार बार बुआ बुआ करती है। पता नहीं तुम्हारे लगे कौन दहल भरी, कुछ कीन हो का? अब एखा कैसे बताऊं? आई कुछ नहीं कीन ही हूँ। तो फिर काहे डेराती है, चुपा परा, इनको नहीं है। आई का हुई रहा मोरे साथे, मोरे तो समझे नहीं आवत। सास इतना मोरी डेरा रही, फिरो सही बात नहीं बता रही। और जब तक अपने मुँहे ते सही बात ना बताई ना, तब तक एखा ऐसे करी हूँ। कहती रहे मैं तोरे धोखे मारा हूँ बुआ का। आई अब मारे दहल के नींदो नाई, फिर ना कहूँ आ जाए। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहुँ लोक उजागर। भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे। भौजी। ओ, फिर आ गई। को आए हो तुम बहिनी, काहे चली अउती है बार बार मोरे लगे? आई अपन तुम हाथ काहे उचकाए हवा? ऐसे ही मारी के ऐसे ही घसीट के लई गई हवा ना। एखा मतलब नंद के चुड़ैल आए का आया, और अगर चुड़ैल हुई, तो एखे पाँव उल्टा हुइहैं। का देखती हवा? आई मैं देखत ही पाँव उल्टा है कि सीध। ले देखा, उल्टा है। आई ये सही चुड़ैल है, भाग ले शकुंतला, भाग ले। बहुत नीक परफॉर्मेंस दीन हौ बुआ। मोरी अम्मा एकदम ढील परि गई हैं। मैं तो सोचती रहूँ कहूँ धोती वोती ना खराब कइ दें। दुलहिन, महू का बहुत मजा आ रहा है, लेकिन कबे तक करे का है? जब तक ई कबूल न ले कि तुमका मारा है तब तक। हाँ ठीक है, मैं कहूँ ओखे पहिले बीमार ना हुई जाए डर के मारे। चला देखा जा का करती हूँ। अबहिन ठीक है सब कोऊ है तबहिन ना आई। देखा मैं हनुमान चालीसा पढ़ती रहूँ और फिर आगे। बड़ी खतरनाक चुड़ैल है, डरत ही नहीं है। देखा कहाँ परी ही आके। अरे लेकिन हेन सबके सामने कहियो तो ई सब जाग जइहें। आइस करो बुआ, धीरज ते काने में कहो कि अउ कौनो ना जागे। देखा टेराई मारत हियो। भौजी, मार डारो ना मोखा। तुम फिर आ गयो? मैं भौजी तुमका साथे लेके जइहूँ, चाहे मोरे साथे मरि के चला और चाहे जिंदा जेल में जा, दुई ऑप्शन है तुम्हरे लगे। आई मैं अबे न मरिहूँ, मोखा अबे जिए का है, मोरी उमर का है अबे। चला चला, देर न लगावा। आई मैं तुम्हारा हाथ जोड़ो, पाँव छुओ, मोखा छोड़ द्या, मोते गलती हुई गे। मैं धोखे ते डंडा मारा तेहूँ। अरे झिंगुर की अम्मा, का करती हवा? अरे बहिनी, तुम कबे आयु? आई हुई बहिनी न हो, आई हुई भूत आए। का अंट संट बकती हवा? तुमका तुम्हार बहिनी देखा रही का? अउ का, मोखा का, सबका देखाई। अरे अम्मा, महू का देखाती हूँ। अरे देखाती तो हैं, लेकिन ये चुड़ैल आए, कहे ते बुआ मरी गई हैं। भांग के गोली ओली खा लीन हो का? उल्टा सीध बोल रही हवा। अरे नहीं झिंगुर के पप्पा, ई सही मरी गई हैं। अच्छा, को मारा? मैं ही मारा हूँ। धोखे ते मैं एक ठिया डंडा जमा के दीन तेहूँ, तो मरी गई रहे। ए, फिर उल्टा सीध बोलिया, मरी गई तो कैसे ठाड़ी हैं? अरे वह तो मोखा समझे नहीं आवत है। मैं इनके लाश खेतवा में फेंक के आई रहूँ, फिर अब पता नहीं कैसे आ गई। या पगला गे है बहिनी, तुम काहे नहीं बोलती, बोला कुछ। आई जिंदा हुई है तब बोली है ना। अरे भैया का कहूँ मैं तुम्हरी दुलहिन का, आज तो मोखा मारी ही डारत हैं, पर या कहो मैं बची गई हूँ। आई तुम जिंदा हवा का जीजी? तुम तो मोथे बातें न करा। आई तो तुमका ऐस करा चाही का? मैं केतना डेरा गे रहूँ। और तुम जौन मारा तो मैं मरी जाती हूँ तो? आई मैं तुमका न मारत हूँ, मैं दुलहिनवा छिपकलीवा का जान के मारत हूँ। हाँ सही है अम्मा, दुलहिन के जान कौन जाना है, मर जात तो मर जात, कि नहीं? आई गलती तो है, अब का करो, मोखा मारा तो ना चाही, सही है, मोखा माफ कई द्या। माफ तो कई दे हूँ, लेकिन एक शर्त में। हाँ ठीक है जीजी। ऐसे नहीं, पहले सुन लिया। अरे बतावा चाहे ना बतावा, मैं तुम्हारा शर्त पूरी कई दे हूँ। नहीं, फिर सुन लिया। अच्छा हाँ बतावा। जितने खेतवा है ओमा 1 बीघा तो मोरे नाम करिहा। देखा नास पीटी का कैसा दिमाग लगावा है। बतावा दे काहे कि नहीं कि पुलिस का बुलाऊं? जान से मारे की धमकी में जेल जइहा। अब 1 बीघा का जितने हैं सब बिक जइहे। अब जैस करे को तैस जल्दी बतावा। ए कहे का गरी ही छुटती ही मोरे मोहे ते। पर अब जेला तो नहीं जा सकती हूँ बहिनी, लिखवाही का परी। ठीक है लिखवा लीन हूँ। ये बुआ तो बहुत चंट निकरी। प्लान मैं बतायो और फायदा इनका होइगा।